रिम झिम रिम झिम बरसे बदरिया, चुए भोला तोहरी झोपड़िया ना। रिम झिम रिम झिम बरसे बदरिया, चुए भोला तोहरी झोपड़िया ना। अरे भौजी, ए भौजी, जाती है भोले बाबा के पूजा पाठ करे? हाँ बहिनी, सबेरवा गए रहन, अब आज से सुमरवा उठाए ही, त सोचत ही संझवो का होइ आई मंदिरवा मा, तब आई तब फल फलहार करी। अच्छा अच्छा भौजी, नीक करू, ई त पूजा पाठ नीक चीज हुआ भाई, करत है, भगवान भगवती के शक्ति रहत है तबे परिवार सही से चलत है। लेकिन का ललका भौजी, दखिना भौजी नैहरे वैहरे गए हैं जौन अकेलिन जाती है? अरे नाय बहिनी, नैहरे वैहरे नाय गए हैं, यहाँ घर है, लेकिन वैसे अबहीं टहली बूती में बाझी यहाँ, तो हम कहे हम होइ आई, हम अबे घरा रहबे तब दोनों मिली चली जइहैं। लेकिन भौजी, हर सलिया तो तीनों जनी सथवे जाती रहू, अब की अकेल कैस जाती है? जानतिउ ना बहिनी, ए गुलब्बा, हर बार के बात बराबर नाई रहत है। अब लड़कन उनके बड़ा हैं, केहू ट्यूशन से आवत हैं, केहू कोचिंग का जात हैं। अब जेके जैसे रहत है काम ओके वैसे न। अब हम कहि के चली अउबे पूजवा, तब दोनों जनी चली जइहैं। अब तब नई नई रही, अब वहू सबे पुरान होइ गया, रहता वहता देख ले हैं। लेकिन ये भौजी, हम बताई बात साफ कि आप बुरा मान जइहैं, जब देवरानी जेठानी में एक साथे रहा ना, तब्बे साथे रहे के मतलब हुआ था। यस अलग अलग चलब नाई नीक लागत। अरे नाई, हमरे तो सब अब एक्कै मा है बहिनी, और सब साथे न चली थे, लेकिन ये पूजवा का अब ना आइबे होइहैं, तबो ना सबेरवा तो अगुए पिछुआ गए रहन सब जनी। हाँ, यस कहा तब मानी। चली थे भौजी, जा तोहू का देर होती, हमहू अकतानी है। बतिया ता एक सही नहीं है, लेकिन चली इनका बताए दे गांव भर मा प्रचार करे का कि हमार देवरान जेठान मा नाई बनती है। ऐस बात हम कहीं ना सके। आप सब बताइए, ई गलत बात ही है ना, घर मा कुछ भी रहा लेकिन बहरे वाले से ना कहे के चाही। वैसे हमार देवरानी ये हमें चापलूस के नाम से, बरदा चुगलही के नाम से बदनाम की है। का बताई, चलिए हम पूजा कर आई, कौनो केहू बुराई भलाई के कुछ ना मिलता है। चले, अब आप सब वीडियो देखिए, आगे देखिए कि हमार देवरनिया हमका कतनी चुगलही समझाती हो, कतरा झगड़ा लड़ाई ठाने रहा थी। हमरे जीव का केतना कचर कराए हैं उन्हन, कोई अंदाजा ना लगा सकत। पूरा वीडियो देखिए तब पता चले। गौरा धीरे धीरे शिव का मनाई रही, चरण दबाई रही ना। गौरा धीरे धीरे शिव का मनाई रही, चरण दबाई रही ना। उठो नाथ हुई भोर, पंछी बोले चाहु ओर। उठो नाथ हुई भोर, पंछी बोले चाहु ओर। आम डाली पे कोयलिया गाई रही, अमवा डाली पे कोयलिया गाई रही, भोले का जगाई रही ना। अमवा डाली पा कोयलिया गाई रही, भोले का मनाई रही ना। भोले का मनाई रही ना। आज से सोमवार के व्रत सब राखि लेही भाई, आषाढ़ के लीन जात है एक ठू। अब भादव वाला नाय नीक माना जात है, तो आज पहिला सोमवार रहा, आज से रही ही। हमार पतोहिए वतोहिए ना पूजा करे मंदिर गए रही, ला पूछी संझवा के पूजवा किही कि नाय किहे रही कलिया। दुलहिन, ए दुलहिन, का बताई बहिनी, बड़ी खाए में तेज ही हैं इन्हने। हैं, बस नाम के पूजा पाठ करत ही, भरी भरी खात ही बस, थरिया थरिया। घेरि आई बदरिया नभ में चमके बिजुरिया, घेरि आई बदरिया नभ में चमके बिजुरिया। गौरा पहिले जमाना रहा बहिनी दीदी, का बताई तुहें भइया लोग। सबेरे से सावन के सोमवार मा 4 बजे रातिन से मंदिर जाए लागत रहे, नहाए धोए पूजा पाठ कुल कई के मंदिर चली जात रहे, है नहीं तो। निक्के तैयार होइ जाई, हरियर हरियर चूड़ी, हरियर साड़ी, हरियर बिंदी, लिपस्टिक कुल लगाए के लाली फाली चली जात रहन। खैर, पतोहिया हमार बड़की तो शौकीन ही, छोटकी हमार केवल खाए में अथिया नंदन ही। दुलहिन, ऐ नाई सुनत जाती हो? हाँ अम्मा, बतावा। अरे काव बताई रे, एक बात बताओ, काली सोमवार रहा, सबेरवा पुजवा पठवा करत गए हो तो का संझवो किहू कि नाय किहू? हैं? एक टाइम नाय कीन जात है, खाइन पर नाय बाझा रहत हर घड़ी। हम तो दूनो टाइम किहे रहन अम्मा, दूनो टाइम मंदिरो गए रहन है, हम और केहू के नाय जाने, और सब जनी जाने। मने घरे में नाय रहतू तू कि हम ना जानित, हम ना जानित करत हूँ? रहत होबे अम्मा, लेकिन सबसे मतलब तो ना राखित। न जानी केतनी बार चुगलही मा नाव गिन उठा। अब हम चुगली चाई मा नाय रहित, अब हम आपन रमता जोगी बहता पानी रहित है। हमें कौनो मतलब नाय ना, हम अपने काम से काम रखित है, आपन वीडियो सीडियो बनाइत है, आपन काम करित है। अस तो परिवार ना चलता है कि रमता जोगी बहता पानी। परिवार में एक दूसरे का समझे परत है, एक दूसरे के साथे रहे परत है, ओकरे सुख दुख में साथ दिए परत है, और हर केहू का हर केहू से मतलब राखे परत, तबे मतलब परिवार के बना। फोटो में साथे खड़ा भए परिवार ना हुआत है कि फोटो खिंचाए ला, बैठ के खाना साथे खाए ला, हर चीज से मतलब राखे परत है। तू कहाँ गए रहू? लंदन गए रहू? जवन तोहे नाई पता है कि वह दुइ जनी मंदिर गई कि नाई गई, वह दुइ जनी पूजा पाठ किही कि नाई की। तू का बस अपना से मतलब है कि हम तो अम्मा किहे रहन और केहू किहिस कि नाई किहिस हमें ना। ई कवन बात है? ई बात तो हमें बर्दाश्त से बाहर बोली गऊ। ए अम्मा, चाहे बाहर होए तोहरे बर्दाश्त से और चाहे भीतर होए, हमें फर्क अब नाई पड़ता। हम कइयो बार बेइज्जत होइ चुके, तो हमें अब एका ना सुना चाहे। उनका दुइ जनी का ई लागत है कि हर बात हम तुसे जाए के अपना से चुंगली खाई थी, तब तू लड़त हू। उनका सबका ई नाई पता है अम्मा कि तोहार तो आदत यह है सबके मामले में बोले के। हम एका जानी थे, लेकिन वह जाना थी कि बड़की जिज्जी जाए के चुंगली खा थी। अबहीं आए ही, भगवान कसम कहत ही, ललकई दखिनाही देखत होइहैं ना या सुनिहैं, तो कब्बो ई ना सोचिहैं कि बड़की जिज्जी डांटी जात रही या बड़की जिज्जी का बूढ़ा कहत रही। हमेशा यह सोचा थी उन्हन दूनो हरामजादिन कुकुरी कि बड़की जिज्जी गए हैं बूढ़ा के लगे कान भरे। तो बूढ़ा के लगे हम कान काहे के भरी? हम काहे के भरी? हम के होइत बूढ़ा के कान भरे वाली? बूढ़ा आंधर ही, बूढ़ा के नाई समझ पड़ते। मने हमरे घर में इतनी बड़ी बड़ी राजनीत होए रही और हमें पता ही नाई ना। कवन आए तू का कहत रही कि बूढ़ा तोहरे सिखाए में चलत ही, तू बूढ़ा के कान भरत। बूढ़ा कौनो नान के दूध पियत बच्चा हुए कि तू सिखाए लेबू कि वह सिखाए लेंगे? तनी बोलावा तो, रीत रिवाज बर्त नियम तो हमरे हिसाब से करे के पड़े। अतनी मनमानी नाई होई गया हाँ, और ना हमार बेटवे इतना गुलाम होई गया है इनके दुइ जनी के कि ये दुइ जनी अपने मनमानी करिहैं सब। हे मोर अम्मा, हम हाथ जोड़ी थे, हमसे बतलात कि ये दुइ जनी, ये दुइ जनी ना करा। हम कई बार यह झगड़ा के सामना कर चुकी है, हम हरास गए ही। हे मोर अम्मा, उन्हन यहाँ लड़ाई में तेज, आ हम पर जाई थे धीम। हम लड़क्का झगड़क्का तर यही ना हमार हो जात है बीपी लो, फिर हमें चार छह बोतल ग्लूकोज चढ़वावे के पड़त है। हमार हुआ था नुकसान, न खाए पाई न पी पाई, कमजोराए जाई थी और ग्लूकोज चढ़ाई, रुपया खर्च करियो। हम लड़ाई में इतनी तेज नहीं। हमसे जब बात करा करा, हमरे बारे में पूछा, हमरे मर्दे के बारे में पूछा, हमरे लड़का के बारे में पूछा। सही कहत है, ऐसे तो अच्छा यह है कि तूका सबका ना बांट के अलग कइ दी, अलगे अलगे रहा, ना केहू का केहू से मतलब। जब एक परिवार में रह के केहू केहू के बारे में बतावा नाहीं चाहत या बोला नाहीं चाहत या, तो खाक परिवार में रहत या। रोज डीपी स्टेटस में अपडेट करत हू, मेरी छोटी देवरानी, मेरी बड़ी जेठानी। का मतलब है? जब देवरान जेठान का ना सुन पावत या, जेठान देवरान का ना सुन पावत या, तो का मतलब बा? एक हम सब रहने, पलवार कैसे चलत है जानिउ? जेठान खड़ी है, जाना सास खड़ी है। फिलहाल हम उनका दूनो क बोलाए लेई तब बोली ना, अकेले बोलब तुमका, फिर से बोलब त गटई पिराए हमार। इहौ सही है अम्मा, जब समझावा एक्के बतिया त तीनों जनी का समझावे का, त तीनों जनी के एक्के साथे समझावा, अलग अलग गटई फारे का फायदा पउबू? और तोरे हाथे जोड़ी थी, गोड़े गिरी थी मोर अम्मा, हमार नाव कहूँ ना आवे दू। दुई बार इन्हने शिकायत लगाए चुकी हैं झिंकू के पप्पा से। हमका जोटा उखार उखार वे मारे हैं चौखटी पटक पटक, उ हम्मे बर्दाश्त नाहीं न अम्मा। हम कुछ कहेउ ना रही, तब हमरे ऊपर यस यस बात लगाई देथी लांछन। अरे तू टेंशन ना ल्या, आवे तो द्या, आज इनका हम भद्दरा उतार के धई देब हरामजादी। ललकी दखिनाही, ए ललकी दखिनहिया, चल हरी, हरामजादी। अरे ए ललका जिज्जी, देखत यहाँ बूढ़ा के मुँह बना है, गुस्सा में लाल भए हैं। आए बाटी न परपंचिनिया खड़ी ही चुंगुलाहा, कुछ ना कुछ महाभारत रचि देहे बाटी। अभी जान ल्या अच्छे से। ए दखिनहा, तू परेशान ना हुआ, ये जतना महाभारत रचे हुइहैं ना, वोकै चक्रव्यूह तूरे हम्मे आवत है। अब्बे एक्कै डायलॉग मा त ये भगिहैं, या त कूदत ही रहिहैं। हम्मे तुहें डेराए के जरूरत ना है, हमहूँ तुहूँ लड़े मा हथिया नंदन यही। का है सासू अम्मा, काहे बोलाई हो? अरे सासू अम्मा, काल के भूखी पियासी खाए के तनी आराम करे जाती रहे ना, वही काम में छुट्टी पाएन, तब बोलाए लिहू तू। हमरे ई ना समझ में आवता कि तोहरे सभे कउनो खोज खबर हमका काहे नाई देतू, सब अपने न मनमानी काहे करत हो? ए अम्मा, हमें पता है, हमें पता है कि तू शांति से बात ना करबू हमरे सबसे। हमरे सब अच्छे से जानित है ना तू का। काहे से हमार जौन विपक्षी लोग हैं, चुंगलहा लोग पहिले से तोहरे दरबार में हाजिर होइ चुके हैं, यह लिए हमें पहिले से जानकारी है सारी। सही कही ललका जिज्जी, हम तो जानती रहेन है कि जब मनई पहिले हुआँ पहुँचा रहे, तब बूढ़ा कब्बो हमरे सबसे सुख शांति से बात ना कह सकती। देख लियो अम्मा, देख ले इनके सबके, हैं? तू बोलतू काहे ना? यह हम डेराती रहेन, और यह तोका इतनी देर समझावत रहेन कि हमका ना बोलावा करा जब उन्हन का बोलावा करा था, हमार बात हमसे करा करा, लेकिन आखिर इल्जाम हमरे ऊपर आइगा। तोहन अबे पागल वागल तो नाय भए है, बिना मतलब के बात काहे करत है? अरे हम कुछ शुरुओ केहेन, काहे बोलाएन, का बोलाएन, के काव कहिस, तब तन्हन अंदाजा मार। तन्हन का ई कौन शक के बीमारी काहे खाए जाती है कि तोरे चुंगली न हुआ था हियाँ? ए अम्मा, हम सब जानित है ना, हमें पहिले से पता रहा था। अब एक बात बताई दे, समझाई दे निक्कै कि हमरे आगे ज्यादा चमकै मटकै के जरूरत ही नाहीं है। नहीं हमरे बोले के बाद लोगन के बीपी लो होत है। हमें सब पता है, तू काहे खीजी रहा, तू काहे गुस्सानी है और काहे बोलाए के हमरे सबका डटबू, यह अच्छे से जानित है। और का, ये सोचा थी ना कि अंदर अंदर खड़ियंत्र रचब, कोई जाने ना। हमें सब पता है, कितनी चुगली हमार पहुँची रहत है। अरे, ई तो कहा बूढ़ा टच वाला फोन नाहीं चलौती, नाहीं रिकॉर्डिंग कइ के वीडियो भेजे और मैसेज कइ के बुराई करें, लेकिन बूढ़ा का बटनी वाला नाहीं आवत, नाहीं देखा कैसे हमार सबके बुराई बिना लगे आए पहुँच जाए। अम्मा सुने चला, सुने चला, हम तुमसे काव हियाँ कहेन है, एना रउते काहे शक करे लागी, तू काव पूछू हो? अरे भाई, हमार बात सुनत जाबे तनहन चटकब शुरू कई देहे। ई कवन बात या? हम कुछ होबे ना करी, बड़ी बड़कवा बैठी है। एक बात सुना ललका, हम बड़का का बोलाए पूछे मंदिर गए रहू कि नाय गए रहू, तो कहीं कि अम्मा हम सबेरवो गए, संझवो गए, हम कहे वो दू जनी गए रही, उनका दू जनी के तो हम नाय देखे। तो कहीं हम उनके बारे में नाय जानित, ना हमरे साथे कोई सुबेरवे गए रहा, ना कोई सथवे गए रहा संझवे का। उनके बात हमसे ना पूछा करा। ऊ यहाँ डरातिन रही तब कि कहत रही, अब्बे अगर तनिको हम कहि देब कुछ तो जुरते नाम होइ जाए कि आए के चुगली खाए ली, वे कहीं हमार नाम ना लियो अम्मा, ना लियो। अब नाव नाई लिहेन, ना वह कुछ कही, तब्बो तू सब वैसन चटकिया है। तोहार सबके सोच कतनी घटिया है। आखिर तनिको देवरान जेठान मा लाज लिहाज नाई रहि गए हो, हैं? काहे के एक पलवार मा रहत हो? पलवार मा रहे के मतलब का होत है? जवन रोज स्टेटस लगावत हो, मेरी बड़ी जिठानी, मेरी छोटी जिठानी और मेरी देवरानी, उ एकता हुआ? एकता का मतलब ई नाई हुआ बच्चा लोग, एकता होत है। सुख दुख मा साथे जा, बने बात तबो साथे रहा, ना बने तबो साथे रहा। एक साथे बैठ के थरिया भर पियला भी एकता नाई होत है। हर बात का सुने सहे के हिम्मती भी एकता होत है। अम्मा हो, बात ही ना घुमावा, हमें सब पता है। तोहरे गुस्सा इतना जल्दी आइन ना सकत, बिना तोका कोई भड़काए तू भड़किन ना सकतू। सही कहत यहाँ ललका जिज्जी, हमहू बहुत बार कान भरत सुने यही। ए अम्मा, अब पानी ना सिर से ऊपर जाता, हमरे बर्दाश्त से बाहर के बात यह है, हम एका बर्दाश्त न कर पाउबे। कोई बर्दाश्त करे या ना करे, हम्मे जौन कहे का तवन मुँह पा कहबे। काहे का कोई हमार चाई चुंगलाई लगावे, काहे हमरे बूढ़ा का, हमरे बुढ़ऊ का, हमरे मर्दे का भड़कावे? हाँ, हमहू यह कहबे, जवन ललका जिज्जी कहती हैं। तै तो बिना पेंदी के लोटा है, पहिले सब मिली चुप रहो और गुस्सा खतम कर। हम जवन समझाई, वो का समझ। ये हमार बच्चा लोग है, देखा, तोहरे सभे ना आपस में मिलजुल के रहा करा। ई कौनो बात ना है कि तू कहाँ गयू। अगर हम तोरे जेठानी से पूछ लेहन कि तू कहाँ गयू, कहाँ नाय गयू, वो बता दिस नाय हुआँ गए हाँ, तो चुंगली खाब ना है। घरे मा एक दूसरे के खबर सबका रहे चाही। के सुखी है, के दुखी है, ओकर खबर रहे चाही। के काम करत है, के ना करत है, एके खबर रहे चाही। वह बड़ी चढ़ी यही, उनका बोलाए के अगर हम तोहरे बारे में पूछ लेन, तो वह चुंगली ना खाया। वह डेरातिन रहत ही, तोहरे सबके जब से आयु, तब से दुइ तीन चक्कर वह पिटाई गई अपने मर्दे से, उनका मर्द उनका पीट के धई दीस। तोहरे सबके यह लड़ाई झगड़ा, एक हमार सबके देवराना जेठाना रहा कि हम सब चाहे जेठान डांट दे, चाहे सास डांट दे, चुप्पे सुनि लेत रहन, मर्दे तक का खबर ही नाय। तोरे हियाँ तो इतनी बात अबहीं कहेन, जुरते जाए के व्हाट्सएप करे लगबू, जुरते रिकॉर्डिंग भेजे लगबू, जुरते कहबू तोहार भौजाई यस कहिस तोहार महतारी। तू दुइ जनी ई आदत छोड़ द्या। जेठान आए के कौनो बात अगर सास से कहत या तो ओकर मतलब चुगली ना है। अगर तुका कौनो गलत चीज करत देखत या, उ नाय रोक पावत या तोरे बजिंदन के डर के मारा कि लड़ी जाबू, तो सास से कहत या, ओका चुगली ना कहा जाता। हम खुद बोलाए के पूछी थी, वह कहे ना होती। आइंदा से ई बात हम सुना ना चाही। समझू, परिवार का मतलब है एक दूसरे का ख्याल रखा, एक दूसरे के सुख दुख में भागीदार बना। कहो भैया बहिनी लोग, हम सही बात कहेन कि नाय? फोटो साथे खिंचाए लेब, नाय हुआ था। लोगन के सामने साथे खड़ा होइके फोटो मा, वीडियो मा आए जाब, ई नाय हुआ था पलवार। पलवार के मतलब एक दूसरे के नीक बेकार, सुख दुख सब मा साथे हुआ होता है परिवार। आप सबका वीडियो कैसा लगा, हम अपने पतोहन का कैसे समझाएं, कमेंट में बताइए। एक बात हमहू दीदी बहिनी लोगन से कहा चाहबे कि ना जानी कितनी देवरान जेठान के बीच मा जवन गलतफहमी हमरे सबके बीच मा पैदा भय बा, यह गलतफहमी दीदी बहिनी लोग आपो सबके मा है कि अगर सास के लगे जेठानी खड़ी होइ गए तो जाना सिखवे गए बा, या देवरानी खड़ी होइ गए तो सिखवे गए बा। ऐसी गलतफहमी नाय पाले के चाही। ना ऐसे परिवार हमार जैसे बिखरत जाता है, ऐसे आपो के बिखर जाए। अरे कभो देवरान जेठान चाई चुंगलाई करत ही तो कभो जाए के अपना हाल चाल सास से कहत ही। सास हेड हुआ था तो सास से सब कहत ही। यह तरह के गलतफहमी के शिकार ना होइहैं जैसे हम सब होइ गए। हाँ, सास ससुर के रहे से तो फिर से परिवार डांट समझाए के पटरी पर आ जात, जैसे हमरे सबके गलतफहमी निकल गए। लेकिन अगर बुजुर्गे ना रह जाते तो ये हरकत से परिवार बिखर जात है। आप सब जरूर बताइए कि यह गलतफहमी का शिकार कितनी जनी है। और एक बात और आप सबसे कहबे कि हमरी तरह कितनी जनी पीड़ित यहाँ कि जैसन जाए के सास के लगे खड़ी हुआ या घर के मुखिया के लगे खड़ी हुआ, तैसन ऊपर इल्जाम लागि जात है। हाँ, कि गए रही फलानी कान भरि आई, चुंगली कइ आई, और लास्ट मा झगड़ा लड़ाई हुए और कुछ न हुए तो मर्द तोहार तुका पीट पाट के धइ दे। तो अइसन हमरे तरह बहुत जनी पीड़ित होइहैं। ये वीडियो से काव सीखत गया और काव समझत गया परिवार के बारे में, वह सब विस्तार में लिखिहैं, हम सबका कमेंट पढ़ित है। और बड़े बुजुर्गन के काम आटे कि सबके साथे समभाव राखे, भेदभाव कोई का ना, जैसे हमार बड़की वैसे छोटकी वैसे मझिलकी। तो बूढ़े पुरनिया के काम आए कि परिवार समेटे के चक्कर में कब्भो भेदभाव ना करा, सबका एक आँखी चितवा। सपोर्ट करत जइहें, शेयर, लाइक, कमेंट बंद न करिहें।